हाँ पंडित जी, सब तो तू अंतर्यामी हो, तुमसे काव छिपा। दिल आपका है, ये घर आपका है। अरे पंडित जी, अरे पंडित जी, हियाँ आवा जाए। का जजमान? हियाँ आवा जाए पंडित जी। पंडित जी, बैठा जाए। अरे भैया, और सब ठीक है घरे? बड़ी दूर से आओ, पानी ले आई पंडित जी। हे, सादा पानी लाओ, सादा। सादा को? हाँ, खाली सादा पानी लाओ। एक बिस्कुट लाओ। नहीं, नहीं, सादा पानी लाओ भैया। ठीक है। सादा पानी, हाँ। बहुत गर्मी है। हे पंडित जी, तू जब बेना होगा तो पानी ले। हाँ जजमान, जल्दी करा भाई, हम जात ही कहूँ हुआँ पूजा करावे का भैया। सहालक बहुत जोर है शायद। राम, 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 राम। हरे राम, हरे राम, सीताराम, सीताराम, सीताराम। हाँ। लीन जाए पंडित जी, लीन जाए। बस, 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 ठंडा पानी थोड़ा। बहुत ठंडा पानी है। मजा आइगा जजमान। अरे पंडित जी, हमरो कुछ देखा था। तू हमार इतना तगड़ा शिष्य है जजमान। हाँ पंडित जी। तोहरी ताई एकदम हम टूह के एकदम टाका भिड़ाऊ कि हे 36 के 36 गुणा मिले। हाँ। तुहे मिले एकदम कलारास। हाँ पंडित जी। अरे भैया, अरे, ए पंडित जी। धने के तो बौछार कह दे। ए पंडित जी, कलारास का बा? कलारास मतलब जानता हो का भा? हाँ। सब पूरा शरीरिक ओके बनावट संरचना बढ़िया ठीक ठाक रहे और धनो लइके आई। वही कहत कलारास। ए, हमरे साथे साथे एक काम और कइ दियो पंडित जी। का जजमान, बतावा। हमारे एक जने मामा है ना, उन्हों किंचा ध्यान दिया। बोलावा, बोलावा मामा के पार घाट लगा दी। बगलिए यहाँ है। हम इहे भिड़ौबे करी थे, लेकिन हे, दक्षिणा म कोताही न किहा। अरे, तू चिंता ना कर, तू चिंता ना कर। दक्षिण। हे मामा। हाँ, का है हो? तू हियाँ बैठा, पंडित जी आवा हैं। पंडित जी? हाँ, पंडित जी, चल बा, वहीं बताऊ तुम्हें। चल। कवन पंडित? चला, चला, चला। ये यार, तुम चला। जा कहन कहूँ अच्छा खासा। अरे मामा, चल बा। अभी हमें औरो आगे जाए का है, तमाम अभी हमें पूजा पाठ करावे का है, तीन जगह ही हमें करावे का है हवन। जल्दी आवते हम जाइत भैया। बहुत बिजी डेट है। चलो। आवे बदरा घेरि के। का भा? यही पंडित मिला रहे। हाँ भाई जजमान। बैठो मामा, पहले तू बैठो, तू बोलो ना, तू कुछ जानते काहे चौंकत हा जजमान? तू कुछ जानते हो नहीं। ये पंडित जी बहुत अंतर्यामी हैं। ये? हाँ। पंडित जी, ये नहीं हुए हमार मामा, तो इनका चीन्हत हो का? हाँ, ये हमसे मिला रहे पहले। कुछ इनसे बियाह बिछड़वाता हो अपन? काहे, कोनो दिक्कत है का? अरे इनके बतावा, बियाह ना क्या हो? हमार बियाह करा रे, मेहरारू भाग के दूसरे के साथे। कहो पंडित जी, ऐसे क्या तू? जजमान देखा। हाँ, बतावा पंडित जी, हम तो तोरे ऊपर बियाह एकदम टूह के, ये एकदम घर हमार गोड़ डाए रहे। तो? जजमान सही कहत है कि नहीं? गोड़ डाए रहे घर की नाई। हाँ, तो हम ई थोड़ो चीज जौन है, मेहरारू भाग जा दूसरे साथे। जजमान, बात तू कहा कि हमें कलारास देवाओ, इनका हम कलारास देवाएं, बढ़िया सुंदर टपाका। तो ये जब बढ़िया कलारास पहले बतावा, तू कलारास पाया, तो हमें नाय बताया। हमें चाहे कौनो कला मिला हुआ, चाहे रास मिला हुआ, हमसे मतलब हमार मेहरारू भाग गए। भैया, दहेज पाए रहे, सब पाए रहे, तब ये हमार दान दक्षिणा जौन कह रहे, ओका दीन नहीं। तो जब पंडित सीधा मंतरवा मारे जाना थी, तो पंडित उका मंतरवा उल्टो मारे जाना थी। तो भैया। अरे रहा दिया, तुहर से दू ठो बियाह का करा दिन हमरे वहाँ खानदान में हमारा है के अपने आप का बड़ा अरे मामा, पंडित जी का यस ना कहे, दान दक्षिणा दिए के दान दक्षिणा भैया, हम वो है कितना लेंगे? सुनबो? घर दुआर दे दिए मामा। दुबे। यहाँ बेइज्जती करावे नहीं आवा है यहाँ पर। हाँ। नहीं पंडित तू इनका बतावा बियाह ना क्यों? तो दुबे हम बता दी था तुमसे। अरे मामा, तू मामा हुआ, आ ये हमार पंडित जी। कुछ हुआ है, तू इनका बतावा बियाह ना क्यों भैया, नहीं पछताबो बहुत। जानियो, जेके जेके बियाह कराए ने, ओके ओके मेहरारू अब पंडित जी गुस्सा गइहैं, चला जइहैं भैया। अब इनका मेहरारू भाग गए तो हम का करी? ये जो नहीं थाम पाई, फिर तो का हम का करी? हैं? इनके सबका क्या अरे पंडित जी इनका इतना दहेज देवा दे रहे गर्मी है। भैया, इनके घर सब भर गया। तू कहो ना, इनका बतावा बियाह। आए रहे गुलज। ना कहो, तू हमार बात माने तो। इनका बतावा बियाह तू ना कहो। तो आ रही है ऐसे। जाने हो? हम तो और नहीं, मेहरारू भाग गए दूसरे साथे तो है। भैया, मामा। भैया सुनो, हम उहे बियाह कराई जे हमार 36 के 36 गुण मिला थे। हाँ, पंडित जी, दुबे, हाँ, मामा। 36 के 36 गुण ना रहते, हाँ। 36 के 36 चक्कर रहत है, बॉयफ्रेंड रहत ही वकरे, हुआँ ये गुण मिलाओ, हुआँ ये जाए बियाह तय करे। तो मेहरारू ना भाग गए दूसरे साथे हो। थाम नहीं पाया तो हम थाम नहीं पाए, जब 36 के 36, जब लड़ा ना। बताऊबा, तब तो हुआँ जो है, ई कहा ना कि 36 के 36 चक्कर रात मेहररुअन के, जगह जगह बियाह लेके आवत तू। आवा हम पंडित बने अपन। चरित्रवान बिटिया हम लाई थे। इनका सुन ले। है ना? केहू का अंधेरे हम कहा था, भाग जे दूसरे के साथ, इनका बतावा, बियाह ना क्या हो तू? अब तू सुन लिया जजमान। ए मामा तोहार तुम्हें रड़ुए रखी है। या इनके बात ना है। इनके माऊ बात तो, जैसे इनका भाग गए, चाहत ना तोहार हुए। हाँ। जैसे इनका भाग गए। अरे जब अब हम बहुत परेशानी है। चल, जब ये बताई है, जब तय करे है तो भाग जावे करी। दक्षिणा में कमी करबो, तो भुआ के पैसा बा। दक्षिणा। हाँ? तो दक्षिणा वाला थोड़ा मेरा दूसरे साथे भाग जाए। नहीं थाम पाया, हाँ, तो भाग जाबे करे। वो करे जो 36 आई है तो जाए है ये, और तू हमसे 36 कहे, तो हम 36 गुण जान ले हम। वैसे ही भैया दोनों जने बतलाने है, ओकरी बाद पंडित का वैसे भुलाए गया, जैसे पाया, हेलो हाय फोन पे शुरू हेलो हाय। अरे तू, जब तक बियाह नहीं भरा तब तक हमारे भैया हमारे घर गोड़ डालेंगे। पंडित जी गोड़ डारी कि हाँ, हे भैया, बियाहवा कराए देते। पंडित जी, तू इनके घरे खूब आवत रहे, तू बहुत इतना बड़ा आवत रहे। पहले ये खूब गोड़ जाने, ओकरी बाद फोटोइया लेके आवे। हाँ, हई लेके अरे, आवे। अबहियो इनके लगे फोटो रहत, अरे, मोबाइल हम जात ही भैया, हमें जाए का कचहरी, जाने, लेकिन बता देता इनके, बतावा, बियाह के हद मेहरारू भाग जी आपके साथ ही हम। नहीं, इनके वाली सुनबा, बिना मेहरारू तू रह जा। ना तू। तू बना मेहरुए रह जाबा, अगर इनके वाली सुनबा तो। तू पंडित जी गुस्सा ना, तू पानी पिया, अदना हो हाँ, जा। इनके कहा ना, हमारे पट्टीदार ही ना। हाँ, तू अब वही के पट्टीदार ही है। ये कुछ न करी है तो आज ये सोचत है हमार भाग गए, हाँ। तो इनहु के ना हुए दी। इनके कहा न माने, तोहार एकदम 36 के 36 मिले। हमें कला रास चाहिए। तुम्हें वादा के ही, तुम्हें कला रास दिवाऊ। हमें ठीक है, तू हमार शिष्य है। ठीक पंडित जी, ठीक। ठीक है, चलत ही, लेकिन ये सस चूतिया मरई न बोलावा। ए, चूतिया ना कहू, हमार मामा है। मामा आए, उनके मेहरारू भाग गए। अब वही चाहता है तोहरन रह जाए। हाँ, हाँ, ये तो ई तो सही बुलेट पाई तो नहीं जानी।